उधरे तो है। हे दीदी, हाँ? वो दूधवा बकरिया के दइ दिया। तू तो वही दूध ऊध ही कर। आज से गरवा आ रहा ना, ये जल्दी दवाइयो ना पिए है, वो थुआली पर पिता पिता। बिहान लियो, आ दूध ऊध ना मिली, दूध नीक ना है ना। का भवा? ये दूध खून होइगा भाई, लाल लाल निकरत है। लाल लाल निकरत है? बहिनी, केहू कुछ काट ना दे बा। पता ना का भवा भाई। हाँ रे, मोरी मैया, तुम्हें लेकिन अब उधर तो ये लाल लाल है भैया। बाबरानी, एतना झूठ बोलत है, उज्जर उज्जर दूध बा, कहत है, खून निकलत बा। आज बगलवा गारी गारी बा, आई थी रोज, कुकुरे दी थी। तो वही भुइयां गार दिया, का करे लटम गार थे? लटम गार तन कुकुरे के दे दिए। कुकुरे के दे दे, कुकुरे के ना बीमारी पकड़ ले। अब का जानी बीमारी पकड़े ना पकड़े, ओका दे दी, तू बता, बुद्धि कहाँ खून होई मानी कटवा? हाँ? तो हम तो अब बुद्धि तो जनमे करत है, बहुत बुद्धिमान है। जा बौरानी, अरे साफे कहिया किदा दिया। का कहते हो, खून दिया कहे ना, सबके कर्जे खाए हन हम। ये सब फ्री में सब चाहत तो चिंता देते हुए जान लिया कि केहू भला हो जाती है, जान ले वो। जैसे देखिए तैसे लोटा लेके चली आई है गिलास। अरे ले जाए थी लोटा लेके, जैसे देखे तुम्हें गार तैसे ना चली आए। हाँ, तो कहाँ से आई हूँ? कहाँ से आई हूँ? उसी बेरवा ये जान ले कह रहे हैं, दीन ना, हम कहाँ जाई, चली जाई तो पारा देखे। कितने कह के गए थे हमसे? तोहरे ये जौन बेटउआ बा, कहीं सुनाई दे अपने मम्मी से? काहे ना बताइत रे? हाँ? काहे ना बताए? का करे लागे बताए ना? बुलाइए, हाँ। का, इस काहे ना बताया है? हाँ? हमें ताका, हमें ताका, काहे ना बताया है? नहीं बताया। काहे ना बताया है? भुला गया है का? काहे ना बताया भैया? नहीं भुला, नहीं। हाँ? भुलावो ना किन, बताओ ना रे, काहे ना बताई तू? हाँ? एकदम इहे जान लिया कि अब का कहबे करी, ये हमर कह दिन का मारी बस सही हो जाएंगे। तू अब रहा दिया, लाओ गिलास अपने हम गार ली, हम थोड़ी के। तू हटा, हम गार ली। तू न देबू गार के, लाओ हम गार लिया। अच्छा? हाँ। तू गार लेबू, हाँ? लाओ हम गार लेबे, अपने गिलास हम गार अब जाए तू, अब जाए अपने घरे गारी। हम बकरी को दूध दी अपना वही को, बिना गार लिए हम। अब हम गारब ऐसे सबका ना छोड़ दी, अपनी गाय गारे का, सगड़ी गारे। बहिनी, कानो हम तो नहीं है, का तार बकरिया लगबे न करे, का? कोनो ठिकाना बा का? आज 15 के दूध बहावत हन, आज तिनची नीक बा। 1 किलो दूध भैंसे के हम बंधाए है, यह छुल्ली में दूध इनके हम नजर लगाए दिए। उहे कहत है। तोरे भैंस बा तो तू भैंस के दूध बनाए है। हमका ना छुए दे, हमका ना छुए दे। अब हम गार के तो दे दिए, चलो अरे बैठो। रहा दिया। यही आई ताकत है। यही आई ताकत है, तोरे में मार लाग जाए। बड़ी एकदम ये जान लिया कि जात है हम आज के बाद करे कि आओ ना कि तू हमारा दे दिया। आयो, ऊपर लेके जाओ। अब ना आई, हाँ, जाए। चलेगी छगड़ी गारे। छगड़ी गारे, गारे, तोरे हुआ। गारे, गारे सहूर बा इनके। हमरा ये जान लिया, कितना, कितना ले आओ, जा गार लिया। जौने पाओ तौने उठा, उठा दे दे दी। जा गार लिया, जा। जान लिया, दूध का दिए थे। जा, एक सूती जा गार लिया, जा। खून गिरत जा, गार लिया। बहुत गिरत बात है। का अब गार ली, जब सब गार ली हो तो। पकड़ भैया। लाओ, हम लगाई, हियाँ लाओ। लाओ, अपन बर्तन लेके आओ, मत लगाओ, ये काम दिए ना। कौनो हमारे छूत लाग गया का? तो तुझे बर्तन वो लेके आओ, तो जब तोहरे इतनी जलन पकड़ ले। पकड़ तो तू अपना गार लिया, अपना भर का। पकड़। आज भैया दूध लगावत है, इनके क्या मांगा, आज हम बकरी को। पकड़ ठीक से। ओकर पैसा घड़ी सब गिर जाई। बहुत सही धरे पर ले भाई। बहिनी, कैसे तू लगावत हो? हमें दुधावे ना निकलत बा। भैंस लगावत हो ना, वही से। अब भैंसी का आदत परी बा, बकरी थोड़ो लगाए पाऊ। निकलत बा दुधवा। दुधवा निकलत बा। देखा भैया, आज हम बकरी के दूध गारत हई। दवाई के ताए, दवाई के ताए गारत हई। पर छोड़ा ना, नहीं दूध उधर आ जाए। हाँ? खींचा ना जात। तब ऐसे कैसे? दबावा जात है। ऐसे खाली दबावा जात है। मेरा डर लागत है, पिरात ना हुए ओकर। हाँ। दूधवे नहीं निकाल पावत हो, बहुत जल्दी तौआन रही हो। मेरे डर लागत बा। डर लागत बा। पिरात ना हुए। को खींचा ना जात, ऐसे कह के ऐसे, ऐसे दबावा जात है। बस के ना है ना। हमें दे दिया थोड़ी के, हम गार बार हम ना। ला दे दिया तो। दे दिया भाग। ले लिया। ऐसे न, थोड़ी बार लटो सही दे लागे तू ले जे। कुल दे दी? अरे केतना भाई अरे भाई, आप जनी काहे है, उ ना ले जाए कर तू इनको कुल दे दी? बहकाए दे। हैं? बहकाए दे। हले ले। अच्छा, चूतिया बनाई देबो का? हाँ, चूतिया बनाई दे। तो नहीं चला कर, लेकिन 3 दिन आई ना। इनका ले जात ही रख दिया। हाँ। 2 दिन चलाऊ। हाँ, जा। हाँ। अब ना आए। ले जाती भैया बकरी के, छोड़ दे। टाइट टाइट होई के बात है। पपीता पाती लाई थी, पीस ऊस के, गरमा गरमा के पी थी। फायदा करत, लेके जात ही भैया।